कहा था ने इनसे बियाह करिए। बियाह एकर फिक्स होइ गया बा। कैसे? उन्हें देखे मार भगाए। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। ओ शिट, ये दीदी हमको आलू निकालने के लिए भेज दी हैं। हमको तो पता भी नहीं है कि कैसे आलू निकालते हैं। इनके यहाँ जब भी आते हैं ना, तब हमको झउआ खुरपी दे देंगी, जाओ घास निकाल लो, आलू निकाल लो। लेकिन निकालेंगे कैसे? अच्छा ठीक है, निकाल रहे हैं। अरे, हमको तो खुरपी भी नहीं चलाने आता। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। पता नहीं कैसे करती हैं दीदी हमारी, यही सब करते करते अपना भी सीख गई हैं, अब हमें भी सिखा रही हैं। अरे, आलूए नहीं है क्या इसमें? नदिया में डाली के तू जो अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, एक नंबर बात है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 चलो। हाँ, चलो, चलो। अपना ठेल के राजू गिराई देता और हमें मारा था, तो वो एकदम अजीब है। कहा था तू एकदम मस्त माल हऊ। कहा था निम्मा का खोदा तू? अरे वो दीदी बोली है ना आलू निकालने के लिए। कहा था निम्मा का आलू निकरी, एम्मा निकरी। हमको नहीं पता ना। ये नु पर ये। आप बताएंगे? अच्छा बताइए। या देखा। या। बस अब नहीं है क्या? कहा थन कहाँ से आलू? हम मुंबई से। कहा थन कि आपन दिल देबू? सब एकदम देहाती आवाज, एकदम पगलवा दिए आप। कहा थन 12 पास आइला। हाँ, तो 12 पास हैं आप, लेकिन बोल तो नहीं पा रहे, हमको कुछ समझ में नहीं आ रहा। क्या? कहा थन कि गाड़ी ओड़ी कुल चलाई लेला। अच्छा। कहा थन कि तार टिकुली बहुत मस्त लगा। कहा थन कि तोसे बियाह करिए। अच्छा, अभी आप जाइए, नहीं तो हमारी दीदी बोलने लगेंगे हमको। कहा थन कि मरिए एक पड़ाका, भाग जाइए तार। कहा थन कि चार चक्का तोहे घुमइहें पूरा यूपी, बिहार। अच्छा, एक काम करिए ना, पहले आप हमारा आलू निकलवा दीजिए, फिर हम आपको बताते हैं। हाँ। इतना खान दे हमने अब बस। ये हमार होखे वाली मेहरारू। ए, का बोलत हउवे? कहा तन कि उनकर मेहरारू है, बोल, बोल, बहुत मार मारी है। हाँ, ओसे बियाह करी है। ए, इनके कह दे, ये होखे वाले हवन मेहरारू। ए, बियाह करिहैं उनसे। ए, न करिहैं। कब्बो ना होए, कब्बो। तू कुछ बोला नहीं तो बहुत मार मारी है, तू चुप रह। ए यार, भौजी, तू चुप रह। ए, इनसे बियाह तय होइ गया बा। ए, ए, ना फांसी चढ़ाई दे। ए, ना फांसी चढ़ाई दे। हमें फांसी चढ़ाई पे। लेके कट्टा मार दे, खींच के तोड़ ये वजन ना भाई। कह देना, खलास कह दे। अरे दूरी रहा, तू दूरी रहा। कहा था ने हम इनसे बियाह करब। चार चक्का करे, लेके जाइए घुमइहैं। चार चक्का उड़ा था का ऐसे? पतंग उड़ाई है? पागल है का एकदम? पतंग नहीं उड़ाई है। डोरा खरीद दे, डोरा। एकरे पास दे, बहुत जमीन है, एरोप्लेन है। बहुत डोरा हो गया, डोरा बहुत है। उड़ाइया जहाज, ओना बैठाई के। ए बाबूजी, लागत हमार बिया पिया ना होए, ना करे। अरे भाग जा, ऐसे शादी करो। कहा था ने इनसे बियाह करिए। बियाह कर ठीक से होई गया। कैसे? वो नहीं देखे मार भगाए। कहा था ने इतना चक्कू मरिए, इतना चक्कू मरिए ना। कहा था ने इनसे बियाह बस खाली है नहीं सो। ना बियाह करबो, उठाई ले भाग जाइए। मुंगरा कहीं? अब ना, गुस्सैया तो हुक मरी है, बताओ थी ना। हाँ, तोह ना मरी है, तोह ना मरी। बहुत पैसा है करे, बहुत पैसा है। चार चक्को है। और इनकरे ठेला है। साइकिल है। बाइक है। अच्छा, हौ जो नीचे में पाट जात हो, बहुत तेजी से दू चक्का भगा। उड़ा था? हाँ। अरे यार, भाई, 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 यार, भाई, यार, अच्छा, यार। अच्छा, अब नहीं, अब नहीं। हाँ, ये, हाँ। हाँ। वो। बुलेट हा। एकर भाई है ना। अरे दीदी, आप मुझे क्यों भेज देती हैं? अरे त जितना मतलब गांव भरे सबसे जायदाद वाला नहीं गए, इनके बहुत जायदाद हो। तो नहीं, हमें शादी नहीं करनी है, हमको मुंबई ही शादी करना है। वहाँ जाइबू लाते लाते कुल मरिए, समझ ले। अच्छा, आपके साथ हमारी शादी हो जाएगी, तो आप बोल रहे हैं, हमको अब ये नहीं समझ में आया, बाद में कैसे समझेंगे हम? हाँ, महिला ना, हम बताई। तो हर बार आप इन्हें लेकर समझाएंगे? नहीं, हम आपसे शादी नहीं करेंगे। चला ठीक, हम तो इस कह दे, जा, जा। अरे, क्या कह रही हैं आप? हमें यहाँ शादी नहीं करनी है। बहुत पैसा है इनकरे पास। हाँ, ठीक है, जा, जा। हाँ, हाँ। हाँ, जा, जा। हाँ, ठीक है, जा, जा, जा। हाँ, तो कहिया अइहैं? हाँ। कहिया अइहैं सदिया करे? 2 महीने बाद। कई जाला बम्बई भाग जा तब 2 महीना बाद। अच्छा, जा, 2 महीना में एक दिन कम रहता चला। अगर वही बम्बई गइलिन ना, तो जैसे शादी होई, लेके चाकू इतना भोंकिहैं, इतना भोंकिहैं, ओकर पतो न चली। हाँ, ठीक है, जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो शादी होइ जाए। जाए जो गूंग गए, बहिर पागल रहे, अब जहाँ न कहित ना करब ना, तहूँ मारत, महूँ मारत। चल, ये इतना आलू खना? तो क्या करें, हमको खन्नी नहीं आ रहा था। हाँ, हम सोची का झोली खनाए गए होई। अच्छा, आपको भी समझ नहीं है, आप हमें अकेले भेज देती हैं यहाँ पे। तहूँ सही है, मतलब पागल है। खुरपिया का भाई? हाँ? खुरपिया। खुरपी? चल घरे, सब्जी बनावे के लेट होत हउए का। चलिए, अब हम अकेले नहीं आएंगे।